अच्छा लाग। अई हम ई कहत है ना, अब हम रखत है फोन, घरे पहुँचे वाली है। नाहीं तबे भौजी जब देख लेही ना, तो बड़ी दिक्कत होइ जाए। हाँ, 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 ठीक बा, अच्छा, ठीक, ठीक, रखा अब। चली ही लागे पहले नंबर डिलीट कर दी, नाहीं तो भौजी देख लेही नंबरवा ना, तो बड़ी परेशानी होइ जाए। ए, हाँ, डिलीट होइ गवा। बस, अब सब सबूत मिटाए देन, अब चली आराम से घरे। बड़ी देर होइ गई, आज बिट्टी नाहीं आई ना भाई। अच्छा हाँ बहिनी, हम तो भुलाए गए, कहत रहन कि पार्टी में जाए के बा सहेली के यहाँ। बहिनी, पार्टी वार्टी में टाइम लगबे करत है, अबे का जानी कुछ टाइम में अउबे करे। अभी ए बिट्टी, आई गयो, अबे तोहे यादे करत रहे। बड़ी लंबी उमर बा तोहार बिट्टी, जैसे तोहे याद किया वैसे तू आई गयो। हाँ लल्ला भाभी, अपन मोबाइल और अपने सहेली के यहाँ पार्टी के खूब बढ़िया बढ़िया फोटो खींचे है और एको डिलीट ना मारू, अच्छा? अरे बिट्टी, हमरे कहाँ डिलीट फिलीट करे आवत है, मैं जवन बा तवन अपन परा रहे, हम खाली वे फोन सोन आवत है, कैसे उठा के बतुआई लेत है। ठीक बा, हाँ लल्ला धरा। भौजी तनी एक कप हमें जल्दी से चाय बनाई दे दे, तू पी ले, बहुत जोर हमार मूड पिरात बा है। अच्छा ठीक है बिट्टी, तू बैठा खटियो पे, हम ले आवत है। अच्छा भा कि हमार भौजी जान ही नाहीं पाएस, नाहीं तब हंगामा होइ जात। ए देखा ला, अतनी देर होइ गया, अबे इनका चहिये नाहीं बनी। अरे हमार सोन चिरई, आई गयो पढ़ के? हाँ अम्मा, हम तो कब्बे के आई है, और कहाँ गई रहे ताई? अरे बहिनी, गए रहे हुए सुखे के यहाँ, सुखे के माई बीमार है, उहे गए रहे उन्हें देखे। ए देखत है माई, कब से हम स्कूले से आई के बैठी है और भौजी कहे है कब चाय बनाई के लियाई के दे दे, तो कब्बे के गई है ना भाई, लौटी ना बनाई के। अरे मोटकना, कहाँ गयू? मर गयू का हुई? कब से हमार बिटिया बैठी बा चाहे के ताई, इनका चहिये ना बना एक कप। लेके आवत है चहिया कि ना आई? अरे अम्मा, छान के लइके अउतई रहे, तब से मारे आफत कइ दहू तोहरे सब जनी। मोटको हमार बिटिया पढ़ के आए बे थकी हारी, और तोहार चाहे न बनत 10 घंटा ले। ले आवा दा जल्दी। पी ले बिटिया, गरम गरम पी ले। अब खड़ी होई के हमार मुँह का लखत हो, जा तू नाई कि टोना लगौबे हो। अहि रे मोरे मैया रे दादा, जहर का कोवा भई हिन जैसे, हैं नहीं ते। इतने इन्हें दुलरावा बहिनी, उतने ये नखड़ा देखावत हिन। कहो बहिनी, तोहरा सबके नंदिये ऐसे हन कि खाली हमरा ही ऐसे? तनी कमेंट में बतावत जाई तो। अब का बताई बहिनी, अतना हमार बॉयफ्रेंडवा हमके खियाए देहे बा बर्गर, पिज्जा, कॉफी सॉफी, चाउमीन वाउमीन एकदम कि पेटवा हमार भरा बा, जन के तनिको हमार पेटवा में जगहिये नाई बा है। चहिया हमार पिए के मने न करत बा जैसे। बहिनी हम करबे का करी, अबे चहिया जब न पियब ना तो हमार माई जान जाए। चली कौनो बहाना मार के बहिनी यहाँ से धीरे से घसकी। ए माई, हले ले चहिया तई पी ले, खटिया बैठ गयो और हमार पिए के मने नाई कहत जैसे। ले ले पी ले, हम जाते आराम करे रची, थकाई लाग बा। ए ठीक बा बिटिया, हम पी लेते, तू जा आराम कर ले जा। बड़की, ए बड़की, छोटकी। का हुआ? कब से गोहरावत है, अबहीं निकलू तीनों जनी। हम ई कहत है कि हम जाते खेते, घर दुआर देखत जाओ तीन से। गोरू बछरू देखत जाओ, इना एक तोरा के भाग जाए भैंस गोरू। एक आध जनी बहरवा देखा जाए के, इना के घर हम घुसरी रही सब जनी। हाँ अम्मा, तू जा खेते, हम चलते बहरवा बैठा, तनी गोबर ओबर बटोर दे, कोयर पानी डाल दे। दखिनाही तई जा खाना वाना बनाओ और हम जाते गोबर ओबर बटोर के उठाई लेब। और ललकी तई चली जा खेते, एक आध बोझ घास काट लियाओ, नाहीं तो बरसिंग वरसिंग काट लियाओ। ठीक बा जीजी, जाते हुए बरसिंगिया काट लियाओ, घास वास हमार नाहीं काटे के मन कहता। ए बड़की जीजी, ये बिट्टी बेगिया में अपने कुछ धरे ओरे हइन का? मार अतना फूला बा है। अरे बहिनी, धरे हुए ही रुमाल उमाल, कॉपी कलम किताब धरे हुए ही, ये और का धरी है? ए नहीं जीजी, और कभौ ना देखत रहे इनके बैग में इतना सामान। आज का जनी काउ काउ भरे हैं। अरे बहिनी, तोरे इतना शंका बा तो खोल के देख ला का बा। पेन उन धरे हुए, कॉपी किताब, रंग उंग, और का धरे हैं? अच्छा रह जा जीजी, जब कहत हो तो देख ही ले हम। अरे मोरे माई रे, अरे बड़की जीजी हो, एकदम नई नई घड़ी, नई नई रुमाल। आई कहाँ रे? आ देखा जीजी, आ देखा। हे जीजी, ए हमार बड़की जीजी, कौनो लौंडा का फोटो ही रखे बाहिन। लौंडा का फोटो? आई हाँ बड़की जीजी, आई तू ही देख ला अपने आँखी। अरे मोरे माई हो, इ त थोड़े रे दखिनाही। कौने लड़का के फोटो हो बहिनी, जौन बिट्टी अपने बैगिया में धरे हैं? ए बड़की जीजी, हमें लागत कौनो गड़बड़ घोटाला बा जरूर। कौने लौंडा के फोटो आ बिट्टी धरे हैं? ऐसे केउ लंडा लफाड़ी फोटो नाहीं धरत अपने बैगी में। अनन कौनो बात जरूर बा। हाँ रे दखिनाही, तै सही कहत है। लागत बिट्टी पढ़े ना है, लवंडन के पढ़ावे जाथिन। हाँ? ए जीजी, हम तो कहत है यही लागे बोला बिट्टी की, यही लागे तुरंत पूछे। बूढ़ो के बतावा, नाहीं तो जान ला बड़की जीजी, फिर मामला गड़बड़े बा। सही कहत है दखिनाही, तुरंते पूछबे करब हम। बिट्टी, ए बिट्टी, ए तनी हियाँ आवत। का या भौजी, काहे बोलाऊ है? पहले ई बतावा, तू अपने बेगिया में केकर फोटो धरे हो? केकर फोटो धरे हो, पहले ई बतावा। अरे मोरे मैया रे, फोटोइया ऊपरे धरे रहे और हम सोचे कि अब्बे लुकवाए देब कितबिया में, हम भुलाए गेन। लागत बा हमार भौजी फोटोइया देख लीन का। अरे भौजी, कैसन फोटो? कैसन फोटो कहत हो, कैसन फोटो? ला देखा, इहे फोटो। अरे भौजी, ई त हमरे सहेली के भैया हैं। सहेली के भैया हैं त का करे तू फोटोइया लेके रखे हो अपने लगा? का धरे हो, पहले हमें ई बतावा। तू ना भौजी बहुत जासूसी करत हो। हे लियावा है द फोटो। अरे मोरे माई, फोटोइया लेके भाग गइन। ए जिज्जी, हमके त लागत कउनो बात जरूर बा, नाहीं त ऐसे फोटो लइके भगतीन ना। ई लागे बूढ़ा चल के बतावा, हाँ, आज बुढ़ंचा बादी में मनिहैं ना। हाँ, चलो देखी, खेते गई हुइहीं, चली बताई ही लागे। हाँ जिज्जी, चला, ना भियान के कउनो कांड कइ देही ना, त हमहीं सब पकड़ी जाब। तब ये कही बुढ़ंचा कि तोहरे सभी घर में रात दिन हुई रहत रहू, त देखि नाहीं पावत गऊ है। बतावल बहिनी, हमरे सब जानी कि पढ़इ जात हिन। कौन बहिनी पढ़इ के नाम पे होत देखे, छर्रा उड़ावइ जात हिन, छिहत्तरउ। ऐ का बताए बहिनी, बिगहा भर ला पलाकी बोए है और ये सैती तैयार होइ गए बाटे। बहुत बढ़िया पलकी भा बा। यही बियाहे गौने के सीजन में अगर पलाकी निकल गई तो ये जान ला कि बहुत बढ़िया मुनाफा हो जाए। अरे बूढ़ा, मुनाफा कमाऊ बाद में, पहिले आपन बिटिया संभारी ले। ऐ का कहू मोटका, हमार बिटिया का कहे बा? अरे बूढ़ा, ई पूछा तोहार बिटिया का नाई कहे हैं। अब सब काहे बताऊ तू नाई मोटका? ए अम्मा, हम बतावत है, बिट्टी अपने बैगे में कौनो लवंडा के फोटो रखे रहिन। हाँ? अब तोहरे विश्वास भा कि नाई भा बूढ़ा? कौन सबूत बा मोटका? कौन सबूत बा? देखाबू हमके? का बा फोटो? देखाओ हमका। अरे बूढ़ा, फोटो ये तो हम अब्बे लेके अउबे करी तोहरे लगा, लेकिन जौन तोहार बिटिया रानी है, छोड़ लीन हमरे हथवा से। मोटका, फालतू गलत आरोप हमरे बिटिया के ऊपर लगावा ना किया कर, बताई देत है। ऐसे तुहू रही होबू, तबे हमरे बिटिया के शंका करत हो। आहि रे मोरे मैया, देखत हो बहिनी, भलाई के जना जमाना ही नाई ने। हम आए बतावे बूढ़ा के, बूढ़ा उल्टे हमें फंसाए दीन। नाई, नाई, तू चल के देखाउ, तू काहे मोटका फुटैया, चल के देखावा। जब फुटैया देखबू तबे तोहरे विश्वास होए न बूढ़ा। चला घरे, इहाँ ते गोड़े, चला, चला देखाई तोहर बिटिया धरे हिन। हाँ, चला देखावा मोटका, अगर ना निकला ई सही सही बात, तो फिर तोहार भद्रा उतार लेंगे, जाने रहो। हाँ, हाँ, उतार लियो बूढ़ा भद्रा, जब देखा तो हमरे तू उतारा थू भद्रा। जतना हमरे ऊपर ध्यान देथू ना पतोहियन के ऊपर, उतना बिटियवा के देत रही होतू ना, त ई नौबत नहीं आवत आज। का करत बा बिटियवा हमार, हैं? केकर डंडवार कूदे जात बा? तो तोहार सब एक जबान बढ़िया उल्टा सीधा बोलत हऊ। ए बूढ़ा, जब डंडवार कूद जाइए तबे सही होबू तू। फालतू ना बोला मोटको, चला हमें देखावा। हाँ, आवा बूढ़ा, आवा, चला देखाई तोहका। चली बहिनी, फुटुइया फाड़ के बहाए दे, नाहीं भौजी अम्मा से भैया वैया से बताए देही तो बड़ी दिक्कत हो जाए। चल थे फाड़ के बहिनी बहाए देबे। चला, फोटो फाड़ के तो बहाए दिया, अब न रहे बांस और न बाजे बांसुरी। आवा बूढ़ा, आवा, आवा, चला तोहे देखाई। ए बिट्टी, फोटो निकाला पहले तू, फोटो निकाला जौन हमरे हाथे से छोड़ के लेके भागू हो तू। कवन फोटो भौजी? अच्छा, कवन फोटो? अरे उहे फोटो ये जौन लुकवाए के धरे रहू अपने बेगिया में, उहे फोटो, और कौन फोटो? काला फोटो देखावा अपने माई के। ए, देखत है माई, इनके सब जनी हमरे ऊपर झूठे आरोप लगावत हैं। हम क्यों फोटो वोटो नाई ले रहे? अरे मोरे माई हो, अबहिन हम सब देख के गए हैं, ई बेगिया में धरे रही फुटुइया। जिज्जी खतवा छोड़ के लइके भागी ना, तो उन्हें कहत हैं कि हम धरे नाई है। अरे माई, इनके सब जनी हमें देख के जरत हिन, हाँ। हमेशा जब देखा तब उल्टा सीधा हमें बोलत रहत हिन। ए बिटिया, उ त हम जानते ही है ना, ई मोटकी सदै से हमरे बिटिया के देख के जरत है। हाँ, कहाँ बा रे मोटकी, देखावे कहत रहे फुटुइया, कहाँ बा देखाओ? अरे अम्मा, हम झूठ नहीं बोलत है, बिट्टी बेगिया में धरे रहन फुटुइया, अबे हम निकाले हैं। दखिनाहू देखे से, त हमरे हथवा झपट के लेके भाग गइन है। अब बताओ रे, दखिनाही देखे है कि नहीं? हाँ अम्मा, जीजी सही कहत हन, हम ही देखबे किया है। इनके बेगिया में रुमाल देखे नहीं, नहीं, और उ का कहत हन, कलेचर बा, बक्कल बा। और अम्मा, उहिन फुटुइयो रहा, फुटुइयो। अरे, जय जनी बाहू ना, सब जनी वैसे ही बाहू। हाँ, पावत जाते तोहरे सब जनी हमरे बिटिया के बदनाम कइके धइ दे। तोहरे सब जनी यही करतब करे रहू ना, ये रे में तबे जानत हूँ। फालतू दोनों जनी उल्टा सीधा बोलू ना हमरे बिटिया के, ना फिर ठीक ना परे। हाँ ही रे मोरे मैया, अरे अम्मा, हम सबे झूठ ना बोलत है, सही कहत है। आखिर झूठ बोल के का मिले हमका? तो लिया के दिखावा फुटुइया मोटको, लिया के दिखावा तब्बे हम मान ली तोहर बात। अरे अम्मा, हमरे हथवा में से बिट्टी छोड़ के लेके भाग गई ना, हम कहाँ से दिखाए तुम्हें फुटुइया? अब ही बिट्टी से मांगा। अरे मोटकनवा, जब केहू के फोटो धरे होई तब तो देखावे हमार बिटियवा। तोरे सब जनी हमें चूतिया समझत हू, हैं? तोरे सब जनी दुनिया भरे का कलंक लगाई के हमरे बिटिया के बदनाम करे चाहत हू। अरे तोरे अस भौजाई भगवान केहू के न दे। आहि रे मोरे मैया, अब का करी? ई त गजब उल्टे फंसे न हम। चुपाई मार मार जा, जा अपन टहल करत जा। और एको जनी फालतू दिमाग लगाओ ना हमरे बिटिया के पीछे, बताई देत है। तार काटो लोगी, अपना सभी कुछ करी ही ना, या मनई कुछ करे लगे तो हम बाधा डाल दे ही। खेते में से बोला लियन भतार काटिन। देखा बिट्टी, जवन ई कुल करत हो तू ना, ई ठीक नहीं करत हो। पहले से बताई देत है, सुधर जा, नहीं फिर ठीक ना होए। के हो तू सब जनी सही गलत हमके बतावे वाली? तना हमके देला नाई है, हमरे बुद्धि नाई बा कि हम अपन सही गलत न पहचान पाऊ? हाँ, हाँ, देखत है तोहरे मार बड़ा ज्ञान बुद्धि बा ना, ज्ञान बुद्धि होते ई कुल करम ना करतू। अच्छा चल दखिनही, अपन टहल किया जाए, देखी त कहिया ले छुपावत हिन। कहिया न कहियो ते बतिया खुलबे करे। हाँ जीजी, सही कहत हो, भगवान के घरे देर बा, अंधेर नाई बा। जब मनई पानी में हगी त उतरियाबे करे। हाँ दखिनही, जहिया पाप के घड़ा भरे, वहिया फुटबे करे। हे भगवान, आज त हम बाल बाल बच गए। आज अगर हम फोटो न फारे होई त जरूर हम पकड़ी जाई। देखी, एहरिया केहू देखात त नाई ना? एहरिया त केहू नाई देखात बा, इहू ओरिया केहू नाई देखात बा। एहे केहू अबे नाई करते दिन में। चलते यहीं बतलाई लेबे, भौजी के मोबाइल लेके आई है, चुप्पे से ही चली बतलाई ले उनसे, ओकरे बाद भाग जाए फिर धीरे से। हेलो, हाँ, हाँ, कहाँ है? अच्छा ठीक बा, भियान हुई मिले आओ, जहाँ वो दिन लेके गए रहे हमें। अच्छा ठीक बाटे, फोन करू हमरे लगे जब निकले लागू तो। ठीक बाटे, हम तोहे मिस कॉल मारब तो तू तुरंते चला आया। अच्छा हे, जबले हम मिस कॉल ना मारब तबले तू फोन मत किहे, ठीक बा? हाँ, नाही नाही, माई से हमरे कौनो दिक्कत नाही ना। दिनवा जब हम आए हैं, फुटुइया रखे रहे तो भौजी हरी हमरे देख लीन है। हाँ, बहुत मैटर गड़बड़ होत रही, तो ये जान ला कि हम फुटुइया हम एहर ओहर कइ दिया, नाही तो बहुत गड़बड़ होइ जात। अरे तू, तोहके तो हम इनहा कहे कि फुटुइया ना ला, लेकिन तू कहू नाही, बिना तोहरे देखे हमरे चैन नाही आवत, नींद नाही आवत, मानू नाही लेके गऊ फालतू बवाल करे बिना। तब गड़बड़ हो जात तो का करतू फिर? अरे नाही नाही, तू चिंता मत कर, हमार माई हमरे ऊपर बहुत विश्वास करत। हाँ, और भौजी इतना भल भय कही ना, लेकिन हमार माई एको दाई मानेस नाही। अच्छा ठीक बा, अब फोन मत किहे दोबारा, जब हम मिस कॉल मारब तबे फोन किहे, ठीक बा? ठीक बा, ठीक बा, जैसे तू मिस कॉल देबू वैसे हम फोन करब, बाकी वैसे हम फोन ना करब। अच्छा ठीक बा, अब रखा, हमार भौजी हमरे आगे पीछे निगरानी रखते रहत हिन, ना भाई कहूँ आ जाए तो मैटर गड़बड़ाई जाए। ठीक बा, ठीक बा, करेजा, धरा, धरा। लिया बहिनी, ले जाए मोबाइलिया, धैया जा। छोटी ननदी का बोली ना सहाय, पिया होई जाए लड़ाई पिया ना। हो छोटी ननदी का बोली ना सहाय, पिया होई जाए लड़ाई पिया ना। हम खाई दूध भात, उनके होए पर संताप। हम खाई दूध भात, उनके होए पर संताप। जैसे खाई उनके बलम का कमाई, पिया होई जाए लड़ाई पिया ना। हो जैसे खाई उनके बलम का कमाई, पिया होई जाए लड़ाई पिया ना। ए, चला बहिनी, कपड़ा तो फैलाए भे, बहुत दिन होइ गया अपने माई से बतुआने, चली तिनसे हाल चाल ले लेई तो। हेलो, हेलो, हाँ माई, और बताओ, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ माई, हियाँ सब बढ़िया बाटे, ते आपन बताओ। आलू आलू खोदाई के तोहरे हियाँ कि नाई अबे? हाँ बहिनी, खोदात बाटे आलू, सरसों धनिया उनिया इहे कुल कटात बाटे, आलू वालू खोदाई होत बाटे, इहे आपन काम लाग बा है। अरे बप्पा रे बप्पा, अब हम काव करी, हम तो नंबरवा ना डिलीट मारेन। अब का होए, चली तनका भौजी से मोबाइलिया मांग ली और नंबरवा डिलीट कर दे। ए भौजी हे, तनी 2 मिनट भी आप मोबाइलिया दे देता। अवेला तो तोहई लेहे रहू है, तनका दिहू तब से फिर आई गयो मांगे। ए भौजी, बहुत जरूरी काम बाई, तनी दे दे तनका। जरूरी न फरूरी, देखत नाई हो अपने माई से हम बतुआत है। ए भौजी, खाली तनका दे दे, 2 मिनट बिदा बस, अब तुरंते हम देत हैं। 2 मिनट ना फू मिनट, हरदम नहीं ले रहथिन, या तनका भैया हमेशा ले रहे, या ते नहीं ले रहथिन। इनके जैसे हम लेत है, कहूँ बतुआई लगी थे तो छोड़हर मचाई देथिन दोनों जने। पे चली जाओ यहाँ से, अबे हम देब अपना जब ले बतलाई ना लेब अपने माई से। अरे मोरे मैया रे दादा, अब हम करबै का करी? हे भगवान, हे भगवती माई, हमार भौजी जाने न पावे नंबरवा। हाँ, हाँ, माई, और सब बढ़िया बाटे। ऊ हमरे बिट्टी रहीन है। हाँ, हाँ, अच्छा, चला, ठीक बा, ठीक बा, धरा, फिर बाद में बतुआब। अरे मोरे माई रे, ई नवा नंबर केकर हमरे मोबाइलवा में? लिया बहिनी, लगाई के देखी त, खाली तनिके मिस कॉल मारी, जेकर होए दोबारा करबै करे। आई गे, आई गे फोनवा, देखी त के हो। अरे बड़की जीजी का आई गवा? अरे देख, चुप, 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 चुप। ओ हाँ, गुठला डार्लिंग। अरे मोरे मैया हो, का जानी कौन दहिजरा के पूत बा, ई त नंदिया के नमवा लेत बा। हाँ त बा, हेलो, गुठला डार्लिंग। ऐसा पहले हम रिकॉर्डिंग पे लगाई दी, तब बात करी, तब मजा आए। ए, हाँ, चालू होइ गई रिकॉर्डिंग, अब बतलाई। अरे डार्लिंग, ई कैसन रिकॉर्डिंग चालू कइलू? अरे मोरे मैया रे दादा, ई त जान गया हैजा काटा। चला, कौनो बात नाई बा डार्लिंग, देखा तू जैसे मिस कॉल मारू वैसे हम तुरंते वापस किया है ना। अच्छा हे डार्लिंग, चोरी चोरी ऐसे मिस कॉल मार के बतुआई लेवा कर। हाँ, एकर ध्यान रखू, तोहार भौजाई लोग एकदम न जाने पावे। सुनत है डार्लिंग, तोहार भैया वो दिन बहुत गुस्सान रहा, जौने दिन हमें सब देख ले रहा। नहीं डार्लिंग, चाहे जवन होइ जाए, तू हमसे चोरी चोरी बतुआवा कर, हम तोहे बहुत मोहाइत, बहुत याद आवत है तोहार हमें। अरे बोला डार्लिंग, काहे नाई बोलत हऊ? अच्छा, फोनवा के ताई तू हमसे रिसियान हऊ का? अच्छा, रह जा, भियान हम आईफोन खरीद के लइ जाई, तोरे भौजाई के मुँहे फेंक आई थे, चाहे तोरे भौजाई, चाहे तोरे मुँहे पे। और हाँ, तू ज्यादा चिंता मत कर, डेराऊ ना अपने भौजी के। हाँ, ज्यादा टाई टाई करी ना, उड़ाई दिया जाए तोरे भौजाइन के। अरे बड़की जीजी, हैंड फ्री करा तनी, हमहू सुनी। अरे ललका जीजी, हैंड फ्री त बा, लगवा आबू तब त सुनाई। अरे मोरे भैया रे, दहिजरा के पूत त हमके उड़ावे के बात करत बा। अरे डार्लिंग, बोला, काहे नाई बोलत हऊ? बोलत हई छुन्नी गाड़ू, तोके भगवती माई उठाए ले जाए। बोलता काहे नाई? तहार बतिया कुल हम सुनत हई, जवन जवन बोलत है। अरे मोरे माई रे दादा, अब ना या भुआ लागत मोटकी फोनवा उठाई लेस का? मोटकी कहबा हमके दहिजरू पुताऊ, मोटकी कहबा? तोहार कमाई खात है, तोरे माई दादा कमाई खात है? छिन्नी गाड़ू तोहे भगवती लइके जाए हिंगाई के। रुका रहा, अभी लागे लइ चलत है बूढ़ा सुनाई थे। हाँ बड़की जीजी, ए देखत बाहू कतना दीदक चप्पल बाहे, कैसे कौने मेर के बतुआवत बाहे। भतार काटी कहत रही कि हम नाय बतुआइत केहू से, नगटकी बनत रही दूध के धोई। चला जीजी चला, बूढ़ा गई हन हुई पलाकी उखाड़े, चला हुई तुरंत बतावा, यही लागे। हाँ जीजी, आज सबूत के साथे बूढ़ा के देखावा तब त मनिहे। हाँ हाँ चलत है रे ललकी दखिनही, चलत है, ई शुभ कार्य में ना देरी ना करे के चाहे। इन त हमरे सबके मुंह बंद करवाई दीन, महतारी बिटिया, काहे कि त हमरे बिटिया के बदनाम करत हइन इन्हन, देखे नाहीं चाहते ई मोटकी। आज त आज चलते सुनाई थे ना, के का करत है, के देखे नाहीं चाहत। हम बुढ़ंचा बिटिया के लइ कूदी हइन ना, जब निगुरा कटाए तब उनका पता चले। लइ चलते आज रंगे हाथ सबूत के साथ उनके दिखाई दे बुढ़ंचा के। ए बूढ़ा, पलाकी उखाड़ू बाद में, पहले अपने बिटिया का कारनामा देख। देख ला। फिर तू हमरे बिटिया के नाम लिहू मोटकऊ। ए बूढ़ा, पहिले अपने बिटिया के करतूतवा तो देख ला, फिर वही लागे कहू। कौन करतूत रे? का हो हमरे बिटिया करतूत? देखाओ तो देखी, बड़की करतूत लइके आई हो। सुना रिकॉर्डिंग। हेलो, गुठिला डार्लिंग, ये देखा तू कहे रहू कि एकदम मिस कॉल दे फोन करा, तो देखा हम फोन कर दिया। ए डार्लिंग, का करी, तोहरे बिना हमार मनई नाहीं लागत। सुनत है तोहार भैया वो दिन बहुत डांटे ओटे रहा, वो दिन हमें से देख ले रहा था। अरे किस रिकॉर्डिंग चालू कर लू डार्लिंग, कुछ बोलत नाहीं हऊ। और सुना, अपने भौजाई के डेराऊ ना तिनचौ। हाँ, ज्यादा टें टें करत जाही ना तो उड़ाई दिया जाए। हाँ, हाँ, जहाँ मिला रहे वह दिन दोनों जने वहीं चली आऊ। ए डार्लिंग, तू तिनको चिंता मत करा, हम एमआई के फोन खरीद के ले आए, तोहरे भौजाई के मुँहे फेंक देब या तो तोहरे मुँहे फेंक देब। सुन लियो बूढ़ा, सुन लियो, अब तोहके विश्वास भा? अरे हाँ रे मोटकी, तै सही कहत रहे, मुँह दिना हम तोरे बतिया विश्वासे नाहीं किहे। ई भतार काटी गुठली हमरे आँखी में धूर झोंकत रही। आय माई पढ़ाई जात है और बड़की पढ़ाई पढ़त है नानी हमार। का मौसी, अब तोहार पढ़ाई लिखाई कुल बंद, जितना जल्दी हो सके उतना जल्दी तोहार बियाह शादी के तोहरे ससुरे भेजब। चलत है यही लागे अपने भईवा के लगे फोन लगाओ, कोनो लड़का देख के नीक के इनके बियाह शादी के भगाओ यहाँ से। अपन नुकरा पोछ थोड़ी न कटवाओ बहिनी, मुँहे करिखा नाहीं लगवाए बाटे हमके। चला बहिनी, जना बूढ़ा के आँखी के पर्दा त हटा। हाँ जीजी, हम तो कही बुढ़नचा मनबे न करही, कहीं यो झूठे फुरा रिकॉर्डिंग कइके लेके आइबे। शुक्र मनावा कि मान गइन। हेलो, हाँ भैया, जौन लड़कवा बतावत रहा दिना हमसे, लड़कवा ठीक ठाक बा? हाँ दीदी, लड़का ठीक ठाक बा, एकदम परफेक्ट बा बिटिया लाए। यही के मारी तो कहत रहे तोहसे बिटिया के बियाहवा कई दे। अच्छा ठीक बा भैया, भियान उ लड़कवा के बोलवा देता तो हम लड़कवा के देख लेई, लागे बतिया कुल फाइनल कई देई। ठीक बा दीदी, भियान हम लड़का के भेजवाई देत हई, ऐसे तुहू देख लू और लड़का लड़की भी एक दूसरे के देख लेही। ठीक बा भैया, भियाने पठवा, बढ़िया लड़का मिल जाते तो एके बियाहवा हाली से कइके पठाई दे जाए अपने घरे दुआरे। अच्छा, हमरे बियाहे के बात होत बा, बियाहवा न करब तू हमें पठौबू का? देखी तो कवन हैजा काटा आवत हमके देखे। तू लात मारो नदी गाड़ू के जाए कोहरिया पर ही है, नहीं ते। अरे भाई, केहू बा हो? अरे मोटकी दौड़ रे, खटिया उटिया बिछाओ, हमरे जान लागत आइ गे लड़कवा। अरे भैया, आओ, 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 बैठा खटिया पे। अरे दुल्हनिया, जा पानी वानी ले आओ। ठीक बा अम्मा, जाई थे। अरे अम्मा, पानी वानी के चक्कर छोड़ा, लड़की बोलाए दे, लड़की हम देख ले और एकरे बाद हमें जाए बहुत जरूरी काम से। अरे भैया, तनके बैठा, अबे चाय नाश्ता करा, फिर एकरे बाद लड़किया देख लिए। नहीं, नहीं माता जी, हमके बहुत अर्जेंटली काम करे के जाए के बा। हाली से बोलाए के देखाए दे लड़की। अच्छा ठीक बा भैया, हम बोलवावत हई। दुल्हन, ए दुल्हन, एक जनी चाय नाश्ता लेके आवा, एक जनी बिट्टी के लिए के आवा। बिट्टी, ए बिट्टी, ए उठ तू नहीं, वो देखुआरा आई हैं, दुआरे बैठे हैं तो के? तू बहिनी यहाँ आके सोवत है? अबे एक एक लात दे तीनों जनी की, अबे चली जाबो, ये जान लियो। चली जा, जा हमरे लगे से, हमें ना देखुआरी कराए बाटे। हे भगवान, लड़का बेचारा आई दुआरे बैठा बा, तू कहत हो कि मैं ना देखुआरी कराए बा? सीधे में कहत है उठ जा, उठ के चला मुंह धोए के मेकअप सेकअप कर ले। मन कहे तो तोहार कपड़ा लत्ता बदल ले, वैसे भी रहे दे, का जरूरत बा, ठीक तो बा पहने हो जवन। सोझे उठ गया, देख दुखवारी हो जाए, जा अपने घरे। हमार से नाक नेकुरा नहीं कटाए बा। जब हम कह दे ना जात तो ना जात, चुपाई मार मार चली जाए यहाँ से। और देखे ले इनकर नखड़ा, का हमार नखड़ा देखत जाबू? जब कहत है कि हमें अबे बियाह ना करे, हमें पढ़े के बा है, हम अबे पढ़ब। अब बियाह हुआ नहीं करे, कह दे कल्ले में भाग जाइए से, नहीं मारा उनका टकलवे फाट गए, जो आज बैठा है। अरे जब अतने पढ़े लिखे के मन बा, तो का करे मोबाइल लेके लवंडा लुफाड़ी बतुआत रहू? ए तू बड़की पढ़ाई मिडिल छाड़े जात रहू, हैं? उससे ज्यादा ये कचरबा मत करत, जब बताई देते हमार दिमाग खराब हो जाए तो फिर जान ले जाओ। हम कह दे यार, पढ़ब तो पढ़ब, बियाह अबे ना करब। ओ देखे ला, चली हन मास्टराइन पढ़ाई मिडिल फाड़ के। अब जाते कब अच्छा ना, अबे हिंदी एक कह दे पढ़े के, तो ना पढ़ पाई हैं। चली हन मदरसा छाटे। पा मार के कहते उठ जाओ, खड़ी हो जा मनई इतने इज्जत से। बतावला, लड़का बेचारा कब से आके बैठा हुआ और ये ठनवा ठाने हैं। हे ललकी देखना है, ऐसे ना बात बने। पकड़ तो नन दोनों मिला हथवा गोड़वा और हम मुड़वा पकड़ी। अब टांग पकड़ के ले चल घेर रावत के खड़ा कर दिया जाए। हाँ जीजी, सही कहा था। हम कह देते हमें छुअत मत जाओ एको जनी, नहीं ठीक ना खाए, बताई देते। कैसे ना छुअत होके? तू बड़की महाबली पोछ हो गई हो। पकड़ा तो जीजी, पकड़, पकड़ एक एक टांग तो नन दोनों मिले। चल हम पकड़ के ले चली घेर राय के। हाँ, ले चल, ले चल, दखिना, घेर राय ले चल। अरे जीजी, रुका ना तिनचो, चला, चला, ले चला ही लागे। रुका ना जीजी, ले चला, चला, चलती रहा। हाथ है छोड़ दे जा, बने एक एक लात मारा भी खींच के। अरे तू बड़की बाहुबली पोछ भई हो, मारे लतवा देखी कैसे मारा तू। जल्दी जा तू भतारे के यहाँ उछिन हो तू, बहुत लात मारा तू, मर कहीं गाय भई हो। जा हुई अपने भतारे के लात मारू। हाँ? ले चला जीजी, ले चला। देखा भैया, ये नहीं है, पसंद बाहिन तो का? ए वाह, लौंडिया तो बड़ी टॉप बा। हाँ, हाँ, लड़की हमके पसंद बा। देखा, हमें जाए बा परदेस, तो जितना जल्दी हो सके उतने जल्दी बियाह शादी कराई दे। अरे भैया, जब इतना हड़बड़ान है तो भियाने आवा बारात लेके, ले जा बियाह कइके। ठीक बा, हम भियान बारात लेके आई। अरे मोरे मैया रे दादा, ए बड़की जीजी, लागत नंदोई कुछ ज्यादा जल्दबाजी बा। ले बढ़िया बा, जा, ले जाही तो जल्दी ही आघाबू तू। अरे बड़की जीजी, ए जातिन ले जातिन जल्दी, पिंड छूटत ही मारे बहन कचवाए देहे हैं। अच्छा ठीक बा, आप लोग चले तैयारी करें, भियान हम बारात लेके आई थे। दिने भर में बियाह कराए के फिर लेके चला जाब। हाँ, अब सही। भवा है। माई रे, ए माई, हम कहत है हम बियाह ना करब अबे, अबे हम पढ़ब। पढ़बू ना तू, मिडिल फारी देबू, देखत रहे तू कतना पढ़त रहू। हमें भतारे किहाँ पढ़ू, बूढ़ा बूढ़ा कह दू पढ़ही और तू पढ़ू। झेले तोहका, अब ना झेलब हम। भाई गलती कइ दू, होई गे, कहानी खतम। चला वही चूल्हा चौका करा, वही बूढ़ी बूढ़ा बनावा खियावा। एक दाई नाई कई कई बार तुम्हें हाथ रंगे हाथ पकड़ा गवा है, और कई कई दाई हम सब समझाए हैं, समझा समझा थक जात है। अब ये एक रास्ता बा, बियाह कइ देई, जा चुपाई मार के अपने घरे दुआरे। हाँ, सोचत रहे कि हमार बिटिया पढ़त लिखत बा, गत का पढ़ी लिख ले, अपने हाथे गोड़े खड़ी होइ जाए, हमार बिटिया के कुछ जिंदगी भविष्य सुधर जाए, लेकिन तोहके उहे मैलवे खाए के बा, तो जा खा मैला, जा वही ससुरे में सेवा करे सबके। जरा मोटकी हरदी उर्दी एके लगाए दे, और चली हम सबके यहाँ अर्जेंटे में फोन कर दी, कह दे अर्जेंटे में बियाह पड़ाओ, सब जने चला आवे। अरे अम्मा का करे दुनिया भर के परपंच रचबू, वही मंदिरवा में बियाह कइ के छुट्टी कइ दे, तू जाती न अपने घरे दुआरे। अरे हाँ बहिनी, उहे जौन अपन खास खास बहन रिश्तेदार फोन कइके बोलाए ले, खियाए पियाए दे, कौनो दिक्कत नहीं बा। तो ठीक बा अम्मा, कौनो बात नहीं बा, बोलाए ले। अरे हैजा काटू, अब कुछ करा, हमार बियाह होइ जात बा आज। और बियाह होइ जात, ऐसे मुँह ताक के रह जाब। हम चली जाब कहूँ अंते, तू ही रह जाब। हाँ यार, बात तो तू सही कहत हऊ, हम तोहरे बिना ना जी पाउब, ना तू हमरे बिना जी पाबू। कुछ ना कुछ तो हमें करे के पड़े। हाँ तो जल्दी सोचा, जौन करे के होई करा। अच्छा ठीक बा, तू घरे जा, हम कुछ सोचत हई। नहीं तो वहीं देख लेना तो हो जाए बवाल। तो दुआरे बारात आई बा, तू यहाँ आइयो हमसे मिले। हाँ ठीक बा, हम जात हई, लेकिन कुछ जल्दी उपाय किहा, हम ओकरे यहाँ ना जाब दहिजरा पूत किहाँ। तो ठीक बा, तू जा, हम सोचत हई कुछ ना कुछ अब। का बताई भैया, देखते देखत हमरे गर्लफ्रेंड के बियाह हो जात बा आज, तो अकेले पर जाब हम। अब कौनो न कौनो कैसो कुछ न कुछ उपाय हमें करे के पड़े। काव करी, कुछ समझ में नाहीं आवता। लेके भाग जाई का? नाहीं, ठीक ना पड़े। बहुत बदनामी होए हमरो घरे वाले का, उनहू घरे वाले का। एक तो उनके दुआरे बारात आई बा, बहुत दिक्कत होइ जाए। समय रहत पे अपने माई दादा से बात कर ले होई तो शायद आज हमार माई दादा मान गए होते। लेकिन कैसे मान जाई, एक गाँव के लड़की, एक गाँव के लड़किया, सुनते मानते भड़क जाते हमरे माई दादा। चला जाए तो कौनो बात नहीं बा, अच्छे से इनके बियाह शादी हो जाए, जाए अपने घर परिवार में रहे, हमहू इनकर पीछा छोड़ दे, नहीं तो इनहू बदनामी होए, हमरा होए। जा बिटिया जा, अच्छे से जा, बूढ़ा बूढ़ा सेवा की, सबके देखभाल की अच्छे से। कौनो दिक्कत परेशानी होए बिटिया तो फोन करियो। हम कहत है माई हम ना जाब, ना जाब तो ना जाब। हाँ। देखा बिट्टी पागल मत बना, यही बगलिए नंदोई खड़ा है, का कही? तुम तो ना बिल रहा हो, दहिजरा पुताऊ। ए जा मत सुने, हम कह देते ना जाब तो ना जाब। हाँ। इसे ना जाबू ससुरे, और दखिनैया ललकी आप पकड़ता, बैठा इनके कार में। चला मनई नहीं सुतारे बैठे गाड़ी में, चला, चला। अथे मुड़ के चली जाओ मनई नहीं, नहीं मारा वे खुजत जाए कोहरिया गिरबू। हाँ, ना जा ससुरे तो ना जाब, हाँ। इनके बिलराऊ साथे ना जाबे, हम ना रहब इनके साथे। तब का तू बहनी ये 12वीं पास कइके सरकारी नौकरी वाला पाई जाबू? ए नहीं तो जौन पाए हो चुपाई मार के जा। कहत है तू सब जनी हमरे पाछे मत पड़ा ना, एक मारा बेटा खुशे जाए जाए हरिया पड़बू, हाँ। हम ना जाब ससुरे, हाँ, हम इनके साथे बिलराऊ साथे ना जाब, बताए देते। अरे बहनी चुपाई मार के चली जा, काहे मन नकिया कटाव तुली हो? अते माई हमके जबरदस्ती पटवा मत, हाँ, हम ना जाबन गिरे यहाँ। हम ना जाब रे माई, हम ना जाब। अरे बिटिया मान जा, चली जा, काहे हमर नेकुरवा कटावे में लाग हो? बिटिया हमार माटी मिलाइबे हो का? कहते माई हम ना जाब, ना जाब, ना जाब, ना जाब। ए दहिजरा पूत के कह दे चला जाए यहाँ से, हम ना जाब इनके संगरिया। अरे रे मोरे मैया, अबे दमाद बाबू का कही कि भतार काटी मारे हमार नकिया सही में कटाई दे। ए मोटकी, ए ललकी, ए दखिनाही, का लखत है रे, तो नन खड़ी हुई हुई है भाई। जा जल्दी करवा खोल के ओमे हलाई दे के। बैठाई दे जबरियन और बंद कर दे गेटवा, जाए भतार काटी यहाँ से, जीव कचुआ आए एकदम। ए माई, नहीं रे, हम ना जाबे, हम ना जाब अपने ससुरे। हमके मत भेज रे माई, हम ना जाब, ना जाब। ए माई, ना जाब। ऐसे ना जाबू तू ससुरे, अब तो बूढ़ा के ऑर्डर मिल गया, देखी तो कैसे तू नहीं जातू। चला पहले नंदोई जी करवा खोला तो तनी जल्दी से। पकड़ा, पकड़ा जीजी, उठाई ले, उठाई ले, उठाई ले। हाँ, जल्दी से ले चला, हिला दे गड़िया में। ए राम हो, हम कहते हमके छोड़ दे, छोड़ दे भौजी, छोड़ दे। हम ना जाब ससुरे, हमके छोड़ दे, छोड़ दे भौजी। माय रे। कैसे ना जाबू ससुरे, हैं? कैसे ना जाबू तू? तोहे जाए के पड़े, जा। जा बैठे जल्दी से गाड़ी में, जा अपने ससुरे। ई हमने खोपड़ी पे तांडव करी, करेजा पे मूंग दर रही। अरे बेटवा, का लखत है, कुछ गलत ना समझे। ई हमरे यहाँ के रसम हवे। हमके छोड़ दे, हम ना जाब ससुरे। कहते हमें छोड़ दे। ई माई हमके जबरदस्ती पढ़वा दे ससुरे, हम ना जाबे। अबे हम पढ़बे। पी पी करा चाहे टी टी करा, बियाह भवे बा, अब जाए के बा तोहे ससुरे। बैठा गाड़ी में, निकला हियां से जल्दी से। अरे भौजी, अरे भौजी, निकाल लो हमके गड़िया में से, हम ना जाबे ससुरे। अरे भैया, का लखत है? जा बैठा, जा बैठा गड़िया में, जल्दी से लेके जा अपन दुल्हनिया, जा। टाटा, बाय बाय बिट्टी। या, अब हमार सुएक पिंड छूट जा, वही बूढ़ा बूढ़ा खोपड़ी चाटे। हाँ? तो ए भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, आप लोग के हमार वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दे जा और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर कर दिया। और हमारे चैनल का नाम हो बनवारी काका टीवी, हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिए। और फिर मिला एक नए वीडियो के साथ, तब तक टाटा, बाय बाय, सी you.